राम घाट चले के बा, नहाऊ का है तो का? कंधवा बैठा ले, हम कंधा उंधा ना बैठा पाऊ, यही बिना कहत रहे बूढ़ा तू जिन जा। चली आई नहीं है, एकदम मुँह देखे का आदमी, हमारा मुँह देखत क्या? चला भाई, तोका नहाए क्या है? चला फिर नहावा। हम थोड़ी नहाऊ, हुआँ का कहते ना, हम जाके डुबकी लगाऊ, देखो बूड़ू जिन। चला तू पकड़े रहबा, बूड़ू जिन कहते ही ना। अगर बूड़ जाबू ना, तो का कहते ठीक नहीं है, चला। चला। चलता ही। चलबू? हाँ, चलता ही। हाँ, जल्दी जल्दी चले रहा, नहीं तो जान लू। चल पाउब उहे चलबे, हम का करब? गिरू जिन, जौन हुआँ गिर पड़ी रहू तब वहीं। ये तो उठाया। हम ना उठा पाऊ, चला। उठा के लेके चला। तो कहत रही कि जिन चला ना। का करे लेके आया है? हाँ, तो लेके आई ही तो चला, जैसे लेके आई वैसे चलबू। अब वैसे हम चलवाई दिया। वैसे हमका लेके चला। चला नहा। चला। देखा का कहा था, नदी में दिखाते हैं। फिर तो बैठा के पहुंचा जाऊंगा। वाह, देखो, वाह, वाह, दिखाता है नदी का। चला, आवत है, ज्यादा, ज्यादा कर पीछे ढकेल दे, तो कहीं पड़ी रह जाबू, जा, वो चली जाबू, भाई। गन्ना का जूस पियावा तो फिर हम जा पाऊँ, आगे नहीं जा पाऊँ। अरे, बूढ़ा, हमरे गन्ना जूस पिए का कहा थे। चला, वहाँ दिखाता हूँ, डुबकी लगवा दे, भाई, चली जाबू। जिया ला पहले पिया के, तब फिर यहीं पे मत जाना। अरे राम रे। घर हम कौन जवाब देवे, कहा भैया, कहा कहीं। भैया, भैया, जो कहा से अरे भैया, पियाओ ले। कुछ नहीं, चला, हम डुबकी लगा, हम बाहर जे तो चला। ठीक है, चल भैया, वो चला। आइए, पानी उधर, पानी उधर, पानी उधर।